रे बाप, इनकर सबके अबे साले। कौन है रे? तोहार आँख फूट गया बा का, नाहीं दिखाई देता? हमार त आँख मान ला नाहीं फूटा है, लेकिन तोहार त लागत फूट गया है, जौन एतना बड़ा घूंघट। केकर पतोह है तै रे, कैसन बड़ा सूट सलवार में घूमत है? देख ला केकर पतोह है। अरे राम! औरा बन के आगे पीछे का घूमत है? उहै देखत है, भैंसी का सर्विसिंग भा है, का लागत है? देखा। एके नदी गाड़ा कहे रहे कि 100 रुपया तू हमसे ज्यादा लैला, बाकी हमके हमरे घरे तक छोड़ दा। और ई नदी गाड़ा कहा त हमार खेते में गड़िया न चल पाए। एन्ने मरिया उन्हें पता ना केथा बिदा गड़िया लइके चलत है। अरे जब ऐसी बढ़िया त हम केहू के दुई चक्कवई मंगवाए ले होई तब। बात तो सही है। अब का करी, अब त घरे पहुँचे गए है। चल, चल, चल। अरे का बूढ़ा, यही तू हौ? चुनौटी लिहे हौ? हाँ। तई दा, दा त सुरती खाई ले। ई कहत है ना, बेहन वाला जवन खेत हौ, ओके जोताई के आई गए ना, ओकरे बाद अब फटाफट ओके भे हौ कि नाहीं धनवा? तो कल्हे भे। हाँ, बहुत सही करे हौ। ओकरे बाद का कही जात है, काल एकदम सुबेरवाई, सुबेरवाई चल के दूनो मिला कोन्हन के लियाइल हो, पतोहिया के और ओकरे बहिनिया के लिया के चल के तुरंत एकदम पानी भरवाई के, ओकरे बाद का कही जात है, हेंगाई के और तुरंत एकदम का कही जात है, बेहन डाल दे के सुबेरे सुबेरे ना। हम तो सोचत रहे इतना टाइम डाल दे, तू ही पता नहीं का रोके हो, कहत हो बिहान डलाई। जूड़े में डलात है। अब इतनी बेर त रात हो जाए, सुबेरे में 5 बजे उठ के डाले। हम सोचत रहे अगर इतनी टाइम डालित ना तो रात भर घाम ना लागत। अब सुबेरे का हो, पानी भरे रहे तो दिन भर में एकदम जरई लागे पनिया ना। तब इतना ही बेर जा डालत ना। हाँ, तो सही कहत है। तो कहाँ है पतोहिया? पतोहिया अब खाना वाना बनवत है। खाना बनावत होई, खाना आज लेट बनई है, जात है ओकर बहिनिया हो ना। हाँ, बहिनिया ओकर हो गए, तनी का लेट खनवा बनत है, तो ई कुल चीज थुकवा। अरे कुछ ना, चला, एक दिन होई जाए मैनेज, हला, हला। तू का करत हो तू? ला थोड़का ही ला, या ला। पूरा लेबू का? लकड़ी सरियावत रहे। अच्छा, अच्छा, चलो ठीक है भाई। हमका छाए सरियाए दे ना तो काम कर रही, हम जात हो उनके देख लेब और तू बोकड़ी ओकड़ी बांध दू ना, उनके लिया के जात है हम। तई देखी का करत है ना पहले। चलो ठीक। हाँ, हाँ, देखी का करत है। अरे राम रे राम, ए नहीं देखा, 5 बज गया, वहीं तक के आई न। बतावा, बाहरे सुते, रुका, बतावत है, पंखा बंद करी। हाँ। ए महारानी, ए, ई पहिले बतावा, कहो, ई कौनो बेला हो सुतै के? हाँ? जब कौनो काम धंधा ना रहा, हमके बने खाना त 7:30 बजे बने, त भाई 6 बजे त हमके सुत ले तनका। हाँ, बहुत सही कहत हऊ। रतिया भर पहरा देथू ना, और हाँ, 10-11 बजे तक मने तो जगबे करत है, 11-11 बजे तक। सही कहत हऊ। एक काम करा ना, वह जोताई के आए हैं, बेहन डाले के धान के, तुरंत एकदम हाँ, तो ले जा, डाल देना, बेहन एक भेज दे, ओकर बाद ले जा। बेमान है, बुढ़िया भे है, ले चला डाले बिना। हमें डाले सहूर नाई ना, तू ले जा डालबा, तू सही रहा, पुराना मनई है, तोहरे, तो सुना पहले, डाले के हम नाई कहत हई। हाँ। ओमा चल के पानी भर के हेंगावे के। और तोर बहिनिया कहाँ हौ? होए का तो घूमत टहरत होए। हाँ, तुरंत चल। और हम जाते फरसा लेके आवत है और फट से एकदम तुरंत एकदम। ई वाला पंखो बंद कर दी था, अंदर वाला बंद कर ले, हम जाते तनका आवत मर गई। मतलब एक ठे वहाँ, एक ठे यहाँ लगाए रही। तो उ ठंडा हवा देत रहा, गरम देत रहा, तो हमके दोनों पंखो लगाए त मतलब नॉर्मल देंगे। नॉर्मल देंगे। फट से तुरंत एकदम चल, हम ओके बुलाए के लेके आवत है, देखी नहीं फरसा लेके आवत है खेते में। जस जब पता चल जाए, खेते में जाए इनका, आई है। घर सबके बतावा, साँझ होत जाता, लेकिन का करे, नींद खुली। फरसवा का होई गया? हमें लागत ना भैंसी उरी है, चली घरे देखी तो। बाप रे बाप, इनकर सबके अबे साले। कौन है रे? तोहार आँख फूट गया बा का, नहीं दिखाई देता? हमार त आँख न, मान ला नाई फूटा है, लेकिन तोहार त लागत फूट गया है, जौन इतना बड़ा घूंघट। केकर पतो है तै रे, कैसन बड़ा सूट सलवार में घूमत है? हाँ? देख ला केकर पतोह है। अरे राम। भौंरा बन के आगे पीछे का घूमत है? उहइ देखत है, भैंसी का सर्विसिंग भा है, का लागत है? देखा बुढ़ऊ, ज्यादा मत बोला, दिमाग एक तो वैसो खराब बा, 2 किलोमीटर पैदल ही डोल के आवत है। उ नदीगाड़ा कहे 100 ठे रुपया तू हमसे एक्स्ट्रा लैला, बाकिर उ हरामजादा हमके लिया घरे छोड़ेस नाई। कवन? अरे उहे टेम्पुइया वाला। त टेम्पुआ का रोड बनवाए हो का दुआरवा तक आए तोहे छोड़े? हाँ, तो तोहार घर दुआर हो, तोहके रोड बनवावे के चाहे ना। हाँ, ओकर छोड़ तई, ई पहले बताओ, कहाँ गए रही रे तई? पहले ऊपर से नीचे तक देखा, कुछ लागत बदलावट कि नाई? हाँ, हाँ, उ तो हम पहले कहे कि भैंस सर्विसिंग कराई का। अबे साले। देखा बुढ़ऊ, दिमाग मत खराब करा, इतना सुंदर सुंदर सकलौ नाई तोहे दिखाता कि आज हम फेशियल कराई के आई है। अरे राम रे राम, उहे कहावत नाई कहा गा है, तावा केतनो रगड़ देबा त का उ चिक्कन थोड़ी न होइ जाए, करिया रहे वैसे। और उहे कहा गवा बा ना कि ई वीडियो में तू चाहे जितना भी अच्छा बन जा, लेकिन तोहार पापड़ खाए वाला आदत ना छूटे। बात तो सही है। एक चीज बताई दे, पहले तो ई बताओ, अच्छा, कै रुपया लगा है रे? ज्यादा ना, 350। 350 में सर्विसिंग तोर भय है? सर्विसिंग ना कहते न ओके, फेशियल कहत है। हाँ, उहे एके पैसवा देस तई के? के दे सकत है? उहे पूछत है। दीदी देहेस, और के दे? दीदी तोर देहेस है? और के दे, और हमरे के दे? बाई टांग छितरा के मौसी मिल गए, ले जा दुआरे सुती है ना, ओकरे बाद तोहे भेजे रही फेशियल करावे। अच्छा, ई बताओ, तै लागत दिन भर उही रही का रे? सही कहत ह बुढ़ऊ, इतनी लंबी लाइन लगी रही ना, हम तो सोचे लागत आज हमार फेशियल होए ना पाए, लेकिन भगवान का लाख लाख शुक्र कि हमार नंबर जल्दी से आइगा। वैसे फेशियल कराए में जानत ह आधा घंटा लागत है, लेकिन एकरे इहाँ ना, ई हमसे 2 घंटा लेहेस है। ऐसन बतियावत हऊ जैसे जनात हऊ गोल्ड मेडल जीते के रहू, जीत के आऊ है, बड़ा प्रशंसा बतियावत हऊ तू। अब ई कौनो गोल्ड मेडल से कम थोड़ी ना बा। हाँ, हाँ, सुंदरता। सही कहत हऊ, इतना अगुआ आवत हन तारे, उल्टा गांड कइ के चला जात हैं। हाँ? आ, ये पसंद तो नहीं कौनो करत है। अब हम मारब ना तो तोहार मुंह फूट जाए, जाना कि नहीं? एक तो उतना दूरी से आवत है, पानी पूछे के अलावा तू हमसे भाषण करत है यार। पानी पिए खाओ ना? हाँ, बुढ़ऊ पियास। हाँ, हाँ, तोहे लियाए के चलत है उही खेत, वहाँ का कही जोताई, हमहू दिन भर से मरद की आवत है, पानी न तोहार बहिन पूछेस, न तोहार बुढ़िया पूछेस। अब चलत है उही खेते में पानी भराए, ओकरे बाद का कही जात है, बेहन छिटाए धाने वाला, तो उही में चल के पानी पी लू और चल के हेंगवावा, ठीक है? अरे राम रे, जैसे दिखाता कि हम फेशियल कराए के आए हैं तोहार, ओके का कहत है? बेहन डाले। हाँ, बेहन डालेगी ना। हाँ, तो अरे राम रे राम, फेशियल कराए के आई हो तो का बैठ के खाबू का? हाँ? बैठ के तो खाबे करब, उम्मे कहे वाली कौन बात बा? वैसे भी रात के काम करे खाओ, घाम चला गया, तोरे चेहरा पे कौनो दिक्कत ना होई। उ फेशियल वाली हमके मना करेस कि तू 2 से 3 दिन तक धूल मिट्टी से एकदम दूर रहू। हाँ, उ तो चूतिया तो बनैबे करे करी, मौसी के लिए ले जाए कि हाँ, तू यही जिन करू। और ई बता, कई दिन धूप से तै बचैबी रे? 3 दिन कहे बा। में रहबी? जैसे 3 दिन कहे बा, 3 दिन बचत कइला, ओकरे बाद तोहरे चेहरा पे ना गजब का लाइट मारे, गजब का। गजब के लाइट नहीं मारे, ओकरे बाद जब भैंस खाए पिए ना, फिर ऐसे हो जाए बरस से रगड़े वाला। देखा बुढ़ऊ, कह दिया ना कि ज्यादा बोला मत, नहीं तो भाई गिराए गिराए के मारब। गिराए के मार जिन तै, चल तुरंत, तोर बहिन सुती हो, चल हम फरसा लेके आवत हई। अरे जाता तू अपन काम करा, बड़ा चली जा। हाँ, चला आवा, बड़ा इतना बढ़िया फेशियल कराए के आयन के नदीगाड़ू का, ओके का कहत है ना? हाँ, उहे बेहन डाले बिना बड़ा आए ना, अपन डालिहे हूँ। करवाई रे, करवाए तो, लेकिन दीदी, ई वाला पंखा काहे बंद करे है? ई गरम हवा देता, उ ठंडा हवा देता। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। ए दीदी, एक ठे बात तोके हम बताई। पहले से उ बात जिन बताओ, हम बताओ। बुढ़ऊ आए के पूछत रहे, उनके उ पता उ घूमे टहरत होए, सुती होए। तो हमहू तोहरे उहे छिनरा बुढ़वा के बात करे जात है। उ बुढ़वा के तू अपने कहिया समझैबू, और वरना जौने दिन हम समझावे लगब ना, तो उनकर बुद्धि हरियर हो जाए, हम बताई देत हई। अच्छे अच्छे समझाए भे, तोहार बाकी बा। का भा, का कहन बुढ़ऊ? जब देखा तब तोर बुढ़वा हमें देख के जरत रहत है। उ सबके देख के जरत है। केहू के देख के जरत है? अब हम फेशियल करवाए के आए हैं, तो कहत हनी भैंस कहाँ से सर्विसिंग कराए के आवता? तै के? अब तोहू मजा लेत हो हमार। मजा ना, ऐसे तै के भैंस कहे ना। और के के कही? तो उनके नजर में के लागत भैंसे लौकत रहे, तो ये कहत रहा हूँ। और उ नदीगाड़ा नाई भैंस बा है, दिन भर में चार थरिया खात है जवन। एक दई खात है ना। खात है न एक्के दइया। हम कहि देत ही, अपने बुढ़वा के समझाइ ले, वरना दिन हम कौनो दिन ना बिहान डाले भी तो कहन तई की? हाँ, डाले बिना कहे ना। बाकी तू तो जनते ही हो, फेशियल करवाई के आई है, अब 3-4 दिन तक हम थोड़ी ना कौनो काम करबे। अरे तो संझा होइ गए, 5-6 बज गए बा। अरे तो संझा होइ गयो अब तो उसे का दीदी, उ हमके पार्लरवा वाली कहे सा कि तू धूल से, मिट्टी से, हर एक चीज से बचत रखू। तो हमें बताए होतू, पैसा ना देहे होइत हम। जे करवाए होतू भाई, मेहनत डला गया हो, तब करवाए होतू। ओसे हम ना जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। कुछ सुना है का? का गरमान हऊ? हाँ? हाँ, तेरी बहन, बियाह करबा का? ज्यादा गरमावई बा का तू सबके? हे पतोहिया, एक एक कह दे, ठंडा ये तनका। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। और लगा। ठंडाई जाई? और लगावे। ठंडाई जाई? और लगावे। पहले सुन। ठंडाई जाई, नहीं ठंडाई जाई, अब भाई, ले, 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 ठंडाई जाई। अपने आप के समझल कि हम राजा हई। चीज बता गई, हमहू थोड़का तोहार सबके लिहाज करत हई तोहरे मौसी के नाते। आय। बस, अबे साले। समझ गयो? कैसे हमरे मौसी के नाते? हाँ, मतलब थोड़ा सा मौसी। रिश्तेदारी के नाते, बस। मौसी नाते लिहाज करत हा। मतलब जैसे थोड़ा रिश्तेदारी के नाते, तो बस। रिश्तेदारी में हमार मौसिये भर हइन का? अरे मतलब जैसे तो ना तै रिश्तेदारी में आई है कि नहीं? हाँ। हाँ, तब? तब हाँ, तो रिश्तेदारी, हम रिश्तेदारी में आई है और रिश्तेदारी में हमार मतलब तै अपने बहिनी के यहाँ आई है ना? हाँ। तो रिश्तेदारी के बने? हाँ। तो ओकर लिहाज हम करत हई, नहीं तो ना हम तू तो मौसी में लिहा है। हाँ? मौसी वौसी छोड़, पहले ई बताओ, एक और फरसा का है? हम ना जाने दो। और एक ठे और फरसा का हो, एक ठे तो लेहे है ना। मांग के ले गया है। के? बलात्कारी। ओके का करे दी ताई? उनहु बेहन डाले जात रहे हैं। ला देखो, मार रहे चांस। हम सोचे रहे कि दैया पारी हम बूढ़ा के ऊपर। तोहरे मौसी के ऊपर। कहत है कायदे से सुन पहले बात। अरे, ऐसे पका मार हम कही थे ना कि तोहार बुढ़वा के नियत सही ना है। नहीं, इनके बूढ़े के चक्कर में रहा था, हमेशा बलात्कारी। तू अपने मौसी के देखा बताए रहू, सब बचाए रहू, समझो? चक्कर में? इनके बूढ़ा के चक्कर में। तोहार बूढ़ा ना है? अरे, हाँ। पहले यार सुन, या एक फरसा लेके आई है, हम जानत रहे, ओसे कहे रहे कि दैया हम बेहन तोहरे से आगे डालब, लेकिन उ लेके चला गया फरसा, एकर मतलब ओकर डलात होई। चल तुरंत यहाँ फरसा लेके चला। ओकर कम दिमाग ना हो, ओकर तेज दिमाग है तो तोसे पहिले डाल देता हो। हाँ, तो ओकर जेतना पतोह है ना, कुल साथे साथे करत ही, खाली बैठ के ना। हाँ, तो तोहरे मते छिर्रा ना हो ना, कि जहाँ पतोह रहा, जहाँ लड़की रहा, वो लखत रहा एक एक नंबर के बात कहू दीदी, हमरे एकदम मन के बात कहू। आज हम कितना दिन से बोलाई चाहत रहे, बाकी आज तो हमरे मन के बोझ ना एकदम हल्का कइ दिहू ई बात बोल के। का? यही कि जौन तोहार बुढ़वा छिनरा बा। अरे राम, अरे राम, बहुत जिन हमसे गज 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 बतियावत जा, चलत जा, उठा खेते में। कहाँ चलत जा? खेते में। हम जाते खेतवा में लई चल के ना, पकड़ के तोहे दफनाई देब जमीनिया में। हम जाते खाना बनावे, खाना बनावे। अगर खाए को ठीक हो, गन्ना खिलाए को खाना, तो हम आए अपने बने खाई बना ले, बेके भी तो बना ले, बाकी तू सब बूढ़ा बूढ़ा, बूढ़ा बूढ़ा हो, आपन देख ले जाया। हाँ, अगर बेहन डलवाओ खो, गन्ना डलवाओ खो, सब भी तो बनाए दे। ए दीदी, अब भाई एक बाल्टी कपड़वा पड़ा बना धोवे के। हाँ, हाँ, है ना? हाँ। एक काम करो, तू बैठ जा। ए, तू खाना बनावे के रहे दे। ए! मतलब, तई खाना बनावे के रहे दे और तहू कपड़ा धोवे के आज रहे दे, ठीक है? चल के बेहन डलवाई ले, ओकरे बाद आज आए के भूखा रह ले बा? हाँ? आज भूखा रह ले बा? भूखा ना आए, आए के तब बने खाना, ठीक है? अब हाँ, 1 घंटा में डलाई जाए। इतना केहू के पौरुख नाई बा कि जाए खेतवा में मर के आए, आए तो यहाँ बनाए के दे चापई बदे। बात तो सही है। हाँ, तो उपवास रह ले है आज, का दिक्कत है? ठीक है, तू रह जा, तोके भी तो ना बना जा, अपने भी तो बना जाते, हमें भूख लगा है। हाँ, तो चला तू पहले वहाँ धान छिटवाई पहले हम खाना बनाए ले, खाए ले, तब जा। तोके मंजूर हो, ठीक है ना? हाँ दीदी, हमरा भूख लगी बा, आज पूरा दिन हुई पार्लर में बैठे रहे, पानी तक ना देखे तो ओठ मुँह कुल एकदम हाँ, हाँ, काहे ना सूख जाए। 500 तक के दे रहे ना, 200 पनियो पीबी दे रहे 100 रुपया। लुटावा, का धीरे धीरे बतियावत हो, बहिर थोड़ी नहीं। का अब जहाँ बहन बिटिया के ना देता का? ना देता? हाँ, जहाँ भैंस 3 बजे लग के नाली में खूब हुर लेत रही, आज ना पाए हो। जा फटाफट बनावा, ठीक है? जब होए तब भैंस, भैंस, के भैंस बा? तोहार कमाई खात है? कहत है, शांति सब छोड़। अब हम मार के तोहार मुंह से फोड़ देब हम। समझाइ देत ही बुढ़वा, समझ जो। अब ना हमरे दिन तू। अब बेहन डाले चली कि नहीं चली? हाँ? चली कि नहीं चली? तू सब रहाई दे, जानो, और हे नहीं जवन गरमान है ना, ये नहीं कहियो ले चला। आज के चला जाए ना, चप्पले चप्पले मार के मुँह लाल कर दे। कौनो खसी की यहाँ ठंडवाई के। और तो हाँ, उगलाई चला तोहरे। जाए तो का बोली, बुढ़वा लागत है, नहीं तो के नदी गाड़ा कैसन ऐसन गारी देइत ना कि अपने जीवन में याद रखे। खसी के यहाँ ठंडाबी? तो हाँ, वही बुढ़वा के नहीं मजाक कई लखोब। बुढ़वे का है ना, खसी बुढ़वा के है ना, तोहार बुढ़वा बकचोद बा, पागल बा। हम तो सोचे मने के जुगाड़ न करे पर खसी। बैठी रहा, ई धान पता नहीं कहाँ। ई नदी गाड़ा। खसी, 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 खसी। का कही? कहीं ना खसी के ठंडाबो। पता नहीं कहाँ। अरे, तो और हाँ, ई बता रे नदी गाड़ा, कैसे तै कहे हा कि तै खसी के ले चलब ठंडवाई? आय? बोल, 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 बोल। अरे! चल, पकड़े है। छोड़ रे, छोड़। चल, नदी गाड़ा। ए, दीदी, आज के बुढ़वा कितना मार के खेते में न जाए पाए। मर, मर के बुढ़वा। कहे है कि बुढ़वा सुधरी जो, बुढ़वा सुधरी जो, बाकी री तोर बुढ़वा दीदी सुधरे वाला नाई बा। छिनरा मनई कभौ ना सुधरते। चोरे के चोरी छूट जात है, लेकिन छिनरन के छिनरपन ना छूटत कभौ। तोहरे मौसी के साथे सुहाग रात मनाए रहे ना, तब अपने बहिनी के साथे सुहाग रात मनाइले, अपने माई के संगे सुहाग रात मनाइले, अपने बहिनी के साथे सुहाग रात मनाइले। अरे नदी गाड़े, मार के चप्पले चप्पले मार। हाँ, अरे नदी गाड़े, हाँ, नदी गाड़े, तोरे कमाई सर्विसिंग करवाई के आई है। नहीं बेटा, वो पैसा दे रहा है ना। तो उनकर बेटवा दे रहा, उ नदी गाड़ा नाई दे रहा। हाँ, तो मना कर दे, देबो न करी है। हाँ, तो अपने बुढ़वा के समझाई ले, और नहीं कौनो दिन के मर्डर कई देब। बताई देब भाई। मर्डर? हाँ, मर्डर कई देब, जान से मार नाई बोके। जब है तब हमरे पीछे पड़ा रहत नदी गाड़ा। एकरे आँखी में हमेशा हम करकत रही था, और हम अच्छे तरीके से जानी था काहे करकी था। ई नदी गाड़ा हमके समोसा लिया खियाए, जलेबी लिया खियाए, हमके पटावत रहा, सोचे पटावत रहा। ते हमें बताई ना, छिनरा मनई घरे रह के, छिनरा मनई संगे रह के, तहूँ छिनरापन सिखत है। और तई हमें बताए होते, हम बताए होई तब उनका। पूरा बतिया तो सुनीला। ई नदी गाड़ा हमें समोसा लियाई खियावे, जलेबी लियाई खियावे, जौने लेकिन हम इतना बताई। बतावत है, सुना ना, एक आध खियावे, ज्यादा नाई। जौन दिन खियावत रहे, दिन बताओ, चार ना मौका खाए होइत ना। हमके भर खियावत रहा, वो काहे खियावत रहा कि जौने एके हम पटाई, हम अपने मौसी के नंबर हमके दे दे, हैं? और जब हमसे ई मांगेस कि अब तू हमके अपने मौसी के नंबर दे, तो ओके हम रोज समोसा और जलेबी खियाई था। जब हम कहे अपने मौसी के नंबर ना देब, बस वही दिन से बुढ़वा हमसे झगड़ा करेस और आज तक एकरे नजर में हम धसी है। जब लिया के इतना खियास, इतना पैसा थुआ करस, त का करबो? कहबे करे ना। तेकर मतलब तोहार कहना हम बताई दिहे होइत नंबर। हाथ को जरूर खाए के रहा, जौन बैठ के चापत रहू, हाथी बत रहू, मिलत रहा, खात रहे। खाली खान तो जानत हो, मैं ना धुए एको दिन, खा ले तू खा ले। हाँ, तो उ नदी गाड़ा हमें बदे लिया आवत रहा, तोहे बदे ना, जानू कि नाई? अब जात के आराम से सूतब, कुछ ना करब। अरे काजल, आइयो का? हाँ, का भा? तने ई चीर दे तू सब्जिया। देखा बूढ़ा, हमसे अबे ई कुल होए ना कुछ, काहे के कि देखा आज हम फेशियल करवाए के आई है, एक नाते आप 2-3 दिन तक हमके कौनो काम मत कहा, ओकरे बाद तू चाहे जितना काम देबू ओतना कहब, अगर कहबू बरधा मतिन खटे के तो बरधा मतिन खट लेबे कि 3 दिन हमके तो फेशियल करवाए का है, 3 दिन खाबो न करबू? काहे खाब ना बिना? कैसे खाबू? मुँहे से खाबे। फेशियल करवाए हो ना, कैसे खाबू? अच्छा कुल छोड़ा, एक ही बात बताओ बूढ़ा, हाँ। तू अपने बुढ़ऊ के समझौतू नाई का? का भा हमारे बुढ़ऊ में? तोहार बुढ़ऊ बहुत ज्यादा गरमान है, कभो काल ठंडवाई देवा करा उनके। तो है ना, जवान देखत है, वो एक मारा कभो कभो गरमाई जाता है। तो हो, मतलब, हुए अपने बुढ़वे मतिन बोलत हो। तोहार बुढ़वा हमें देख के ना हमेशा जरत रहत है। सही बतावत है बूढ़ा, तोहके भले बुरा लगे, हम जानी थे कि उ तोहार आदमी है। तो बुढ़वा के सामने तू जौन फेशियल करवा के डोलबू, लिपस्टिक लगा के डोलबू, मेकअप करके डोलबू, तो बुढ़वा के मन का कहे? बात तो सही है। अब एकर मतलब कि तोहरे बुढ़वा के नाते न केहू फेशियल करावे और न केहू लिपस्टिक लगावे, ना केहू आईलाइनर लगावे, ना केहू काजल लगावे। जब तू जाना तू बुढ़वा ऐसन हो, तो बुढ़वा के आगे एतर ना करे के कइ के चले के चाहे। एनहू से बोलब उहे बराबर, जैसे बुढ़वा से बोला, वैसे एनहू से। अच्छा चला ठीक बा, दा हम काट देबै, जा तू, जा। हाँ, हम जात है। जा। काऊ बताई, हमार जिंदगी तो एकदमै खराब होइ गई बा। अब ई लौकी छीले के और काटे के अलावा हमरे पास कुछ ना बचा बा। अब मजबूरन करहिन के पड़े।